जात है गेड़ासा लइके, आज हम बाल नाइब बाल, आज हम छोड़ब ना जिंदा। ए हैया धरू, सुबेरे से उठ के जब देखा जब हमरे घरे आके झगड़ा करिहें, झगड़ा पे झगड़ा लगाए रहिहें। हैया धरू, ऐसे बारिश के दिन का आइ बा, पूरा पानी दहिजरा खोल देत हमरे दुआरे कहीं बहात है। अब आए इतना झगड़ा करे, इतना झगड़ा करे, पूरा परिवार एक होइ जइहें। आज करा हैया धरू, आज तोका हम बाल देब देख्या। आया आज से, आज तोका हम बलियाए डालब, जे परिवार है, त ये परिवार एक बलियाए देब। हमार नाम मोटका है, मोटका। मेन मोटका के जानते हो ना कि मोटका का है। अब देखो आज, ए जौन उनके माई है, उनके माई है, हैया धरू के बहिलवा, ए इतनी हरामिन बाटे, बताओ, सुबह से एक हमार दुआर छेके हैं, हमार दुआर छेके हैं, हमार पूत भतारो खइहैं। आवे आज उनका हम देखाइत है। अभी जमाना आइ गे बाटे, सीधा जमाना ना बाटे। अरे अगर इतना सीधी बनी रहब ना, तो मरिहैं हमार घर घामे छाए दिहैं एन्ने। आवे, आज हम निमहुर काटन के आज हम एक एक ठोरे के बलियाइब। आओ तो अन्यन के दम हो, आओ, काहे निकरत ना हो? आओ, कब से हम गरियावत हई दुआरे खड़ी होइके, निकरत काहे ना हो? आओ तो अन्यन के दम हो तो आज हम देखी थब्बा तो अन्यन के ना। का है हो मोटका, के हमार दुअरवा तू आज सुबेरे सुबेरे छेके हो, गड़ासा उड़ासा लइके आए हो? का होइ गया तुका, के का कहते जो आए हमार दुअरवा छेके हो? देखत हो कैसे हमार दुआर छेके हैं, देख ले ये। करे त हमरे दुआरे कहीं पानी बहवावत है, इतना पानी बारिश होत कुल हमरे दुआरे कहीं नाला खोल दे, हमरे दुआरे कहीं कुल बहत बा। अब आवत तने झगड़ा करे रे पारी पारी एक एक परिवार। आज हमसे बुरा के होई ना, आज देखे तोका के बचावत है, देखी थे। तोहने ने आओ आज एक एक मिला आओ, आज हम बलियाए ना आइब, बलियाए ना आइब, गड़ासा लइके आ है आओ, काहे निकरत ना है सब? आओ तोरे इतना खून बाढ़ा बा मोटकी, आओ, आओ तो गड़ासा ले, हम चाकू ले, आओ देखित के के तेज बाटे। तो एक गड़ासा से उतना मने इनक मरिहैं जितना हम बालब, आओ, आओ तो मोटकी, आज तोर हम हुरमतिया उतारी थे, मोर घोलरा, राही डोलिन न पावे, यहाँ ही बलियावे, ये बलियाए लइहैं। आओ वहीं तू जनतू ना दखिनहा का, दखिनहा तोसे 1 इंच अगुवे हैं तो कम ना हैं, आओ। ए तोर पूत भतारे लूट लइ जाए महामाई, लूट लइ जइहैं महामाई, ऐसे लगबे तो सुबेरे सुबेरे से। जब देखो तब अइहैं गरियावे। तोरे दुअरवा कहीं पनिया न जाए, केकरे दुआरे कहीं जाए? जब तोरे दुअरवा कहीं नलवा बाटे, तोर दुअरवा खाल बाटे, तो हमरे दुअरवा कहीं कैसे जाए पनिया? करे तैं हमरे दुअरवा कहीं कुल पनिया खोलत है, कहत है जौन बाटे कि तोर दुअरवा खाल बा, हमार दुअरवा रे केतना खाल बाटे, तोरे ओरियन देखत है, तोरे वही पच्छुक तरफिया खाल बा, और पच्छुक तरफिया ना खोल पउते वाले बंदा बांध के हमरे तरफिया कुल पनिया लौटावत है। हम ना देखत ही तोर पनिया कहाँ जात है। आजा दादा के जमाना में पच्छू जात रहा, अब बताओ हमरे ओरिया आओ तो भैया अब उत्तर जाए लाग पच्छू से। घुघुट्टा हव, हाँ हई बाजे घुघुट्टा हव। ए अब्बे जो ओस रहिए पर्दा में रहिए, पर्दा में, आज आ हई बाजे। हे मोटकी, कहाँ रे बान्हे है रे? जे पच्छू में पनिया ना निकलत त कैसे निकारी पच्छू? तैं देखे है? बुला लो आजा दादा का, हम बलावत ही रह जो। ई लागे हम बलावत ही, पुछाई थे कौन ओर निकलत रहा। ये देख लियो बुढ़ऊ, अब देखो ये कैसे बाजत है। देखो इनसे बताई दो पनिया कहिए निकलत रहा। अरे तोहरे लोग के जमानवा में कहाँ जात रहा पनिया? कहत ही पहले पच्छू निकलत रहा कि अब उत्तर खोल दे हैं। ए काव है दखिनहा, अब हमार मरे के उमर आइ गे, तोहरे लोग रोज झगड़ा, रोज झगड़ा मचाए रहत हो, हम्मे सुख से खाए जिए न देबो। अब जानत हो, दुइ ठो रोटी के हम्मे सहारा हो, दुइ ठो रोटी मिल जाए बस, ओकरी बाद चार दिन में खटिया धइ लेबे, तोहरे लोग मारे हम जियहू खाए न पाई। तोहने दोनों कहाँ चाकू व बाका ले ले आ है, का करे ताई ई गड़ासा चाकू निकरा बाटे? हे बुढ़ऊ, बताई देव मोटका का पहिले पनिया कहाँ बहत रहा है, बताई देव, तू तो जानत हो ना, मत पता ही बाटे तोहरे सबके जमाना में कहाँ पनिया जात रहा। देखा तो सुबेरे से कैसे आ ही गड़ासा लइके बाला है सबका, आई के एक एक गारी, एक एक गारी देत ही हमरे मुहारक लगे, और कहत ही हम सबका बलियाए ना आइब। आषाढ़ के दिन आए बाटे, कुल पानी हमरे दुआरे सब ठेल दे है। अब बताओ, तुहीं बताओ कहाँ पनिया जाए? अरे हमार पनिया तो आजा दादा के जमाना से उत्तरे बहत रहा है, पच्छू कहाँ बहे, कहाँ जगहिया बाटे पच्छू, तुहीं बताई देव। तोरे लोग काल्हि आयो, आज रस्ता देखे लागो, पानी रोके लागो, रस्ता रोके लागो, आवत देर ना भय रोके शुरू कइ दिहो। अब पच्छू बच्चा हम खोल के करब का, वही तिवारी के घर में लइके जाब पनिया। देखा तो तिवारी के घर एकदम हमरे घर सटा हो, उन्हीं घर में का पनिया खोलब, कहाँ जाए पनिया? तोरे लोग का खुदे समझदारी से काम करे के चाही। का होई गे छेदी काका, का होई गे? कैसे ने जौन बाटे गड़ासा चाकू उठाए हैं, कहाँ जात हैं दोनों मिला, देखत है कैसे? अरे बच्चा बनवारी, तुहीं इनके सबका समझौतो। देखो, इहे गड़ासा लइके आए के सुबेरे से हमार दुआर छेके हईं। ए तभी दखिनहियो निकर परी, इहो बाजे लाग, अभी पानी ताई छेके हईं। बेटवा बताओ, पनिया जब ही जात रहा, पनिया कैसे घुमाई लेई, कहाँ करी? ए झिनकुआ कम्मा, देखो, पनिया यहीं कहीं अपने हमेशा बहत रहा, इनका अपने ही दुअरवा कहीं, काहे तो एका ताई झगड़ा करत है? ए चार दिन के बारिश हो बहत बा, सब दिन तो तोरे दुअरवा कहीं बहौते ना, बरिसिया में यहीं कहीं बहत है पनिया, तो कहाँ लेके जइहें बरिसिया के पनिया, पी लेइहें का? तो आए सुबेरे सुबेरे जब देखो झगड़े पुतारू रहत है। हमरे बीच में तू बोले जो नदिया गाड़ू, तू का तीर देहे है? तोका तो देखत है, तोहार चले ना तो पूरा घर दुआर बस सौंप दे दूसरे का। हमरे बीच में बोलेउ ना, नाहीं तोहरे गटैया आज काट लेबे। हम जान लेब हमरे केहू ना बाटे, अगर हमरे बीच में बोलबे तो। न केहू से बोले चाले तोहरे हिम्मत बा ना, सिर्फ अइबे अपने मेहररुए के रोके। अरे रे झिनकुआ कम्मा, तहिका कुछ पता ही ना है, तो तैं का करे बाजत है? चार दिन से आए, जब से तैं आओ तब से बहरे निकरत रहे है, चार दिन से बहरे निकरे लागे, देख ले कहाँ का होत बाटे, तो जानत है कि कुल हमहीं जानित है। दखिनहा, चलो तू अंदर चलो, चाकू फाकू रखो, अब्बो चली जइहें, ठीक बा? आवत हिन डेरवावे, अब का करबो? चलो अंदर। अरे बुढ़ऊ, हम तो चलते ही, लेकिन जब हमार दुअरवा छोड़े तब ना। अब हमरे दुआरे पाई चढ़ के बजिहें तो हम का करब? ऐसे सुनब, ऐसे सुनब हो, अपन पूत भतार गरिवाइब? जब से आई सुबेरे से बताओ, हमरे बेटवा का, हमरे भतारे का छोड़त ना है, एक से एक गारी, एक से एक गारी देत है, हम ऐसे सुनब का? इनसे कमजोर है? देखो, आज तो हम चली जात है, ठीक बा, लेकिन कल से हमरे दुआरे कहीं पानी बहे के ना चाही, बस ये इतना जान ले। अपन पानी जहाँ कहीं मन का वहीं की खोल ले, लेकिन आज हम जात है, अब ना बोलब। अम्मा, चल के हमें खाना दे दे, अब्बे स्कूले जाए देर हो जाए तो मारे लगबू डंडा लेके। अब मैं आज सुबेरे से यहाँ झगड़ा करत हूँ, हम कैसे स्कूले जाई? चला दे दे जल्दी से अम्मा, बहुत देर होत बाटे। मास्टर मरिहे तब ना जाबू बचावे, तब तो हमहीं मार खावे। हियाँ देखा कहा थे चला खाना दे दे तो ना दे पावत हई। चला बुढ़ऊ, हम तो धय वही दे, चला चाकू को धरे, तोहरे कहे मान गए, चला, लेकिन अब इनका रोका, अगर फिर कल से आई ना, हमसे बुरा इंसान पइहे नहीं हो, जान लेइहे। चला देइत है खाना, ठीक बा? चला, तोहरे लोग के बाप पूत के केहू से झगड़ा लड़ाई कर न पइबो, जहाँ हम आई बहू अइबे आफत कइ देबे। एक तहार बाप हैं, जिंदगी भर के पानी हमरे दुआरे कहीं बहत बा बतावत हैं, ऐसे तू है, तो खाली जैसे आए तैसे आग लग गए तोहरे। चला। देख लियो भैया, देख लियो, जब सब दिन पानी यहीं कहीं बहत रहत, हम कैसे रोकी बताओ? अब इनका ताई हम चली झगड़ा करी, एका मोटकी हरदम ये रहत है कि झगड़वे करी हम, हमेशा मरिए पिटिए केहू ना केहू से करत रही, तब मोटकी खुश रहे। चलो भैया, जाना लौट आई, झिनकुआ कहे नाही ते लौटे वाली रही है, हमरे कहे ना लौटती, जाना लौट आई। चला तो काव खड़ा है खंभा ऐसा सा आया है यहाँ, ये दूसरे के दुआरे आए, दुआर रखावत है, चला, केहू बोले चाले के ना बा। अम्मा, चला खाना देके तो तू तैयार हो जाओ, चल के हमार फीस जमा कर दो, मास्टर कलिए बुलाए रहे, हम तोसे कहे ना कलिए, भुलाई गए हैं, आ चल के हमार फीस दे दो। अपने बाप के लियाए ला, जाए के दे दइहे, हम जाबो अब ना, ठीक बा?